आज हमरे लगे एकदम फोन जिन करा, हम खाली नाई है। देखा, हम तुम्हें बताई दी, हमरे पास बहुत बिजी बाटी हम। हमरे पास ऐसे एक काम ना है फालतू फालतू, बड़ा काम बा, हम बहुत व्यस्त आदमी है। हाँ, रखा, रखा, हम शाम को फोन करब। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। अरे पंडित जी, तोका चिन्हा दी तेरी, रुका, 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 रुका। कहो पंडित जी, हमारा में पूजो करे भी बुला रहे, काहे ना आए? अरे बच्ची, ऐसन हो ना, हमें बड़ा काम रहा रे, एक्के काम ना रहा, हमें बहुत दूर दूर तक जावे रहा, कल यहाँ टाइम ना पाए, ना अपने मम्मी से कह दे बच्ची कि हम अगले दिन आके करा देब, ठीक हो? जा बच्ची, खेला, जा, जा, जा। अरे पंडित जी, पंडित जी, का इतना यार, हम केतवा खेले के बाद तोरे घर में आई ना, तो एक हमार मम्मी कह रही ने, तो तोसे चल के मिल रही थी, लेकिन तू ही भेटाई गया। चल हमार मम्मी से तनी मिल ला। अरे नाही बच्ची, ऐसन करो, हमें बड़ा जल्दी, हमें जाए खाऊं, हमें जाए परेशान ना कर, हम अगले दिन आके मिल लेबै। नाही, हमार मम्मी आजे कह रही मिलाई थी ना। हमें जाए दो मार। का पंडित जी? अरे भैया, तनी एका समझा ले, हमें बहुत इमरजेंसी से जाए को, हमें जाए ना दिया तो भैया। जाए दे बच्ची, ते हाँ, जाए भैया, हम कल आ जाब, हाँ। नाही, आजे आवे के। अरे बच्ची, ठीक, अच्छा, हम लौट के आवत है तब, हाँ। जल्दी से आए, बात हमार मम्मी मर गई तो सरकार आई सरवा कलेजा लग गया। हाँ। बाप, एक से एक लड़कियां पड़ जात हैं, सारे घटाई लग जाएंगे, छोड़ते नहीं। हमें जल्दी से पहुँचे को फलाने घरे, हम जाए के पहले संदेशा पहुँचाई कि भैया तोरे लड़की खातिर, लड़का खातिर लड़की मिल गई। बड़ी सुशील। एक चीज बताई सड़ुआइन, तोहार कत्थैया और इनकर ललकी लिपस्टिक तो ऐसन लागत ना जैसे आजे हमार जान ले गई। तू जीजा कम छिनरावा करा। अरे छिनराई त का, लेकिन का कही जात ना सड़ुआइन, तू एकदम ना एक नंबर लागत हऊ और उहू से एक नंबर तू लागत हऊ। बुढ़ाई गया लेकिन छिनराई वाला तहार छुआ ना आए। अरे नाही, ऐसन का बोलत हऊ? तब कैसन बोले? आय? तब कैसे बोले? I love you बोली का था? आय? मतलब जानत है I love you के के बोल जात है? हाँ, सड़ुआइन है, सड़ुआइन के तो कुछ भी बोल सकित है। जेसे प्यार कही जात है, ओके I love you कही जात है। तो हथवा के दुनो जने दा। दुनो जने हथवा दा। तुहू हथवा दा। काहे के? दा, बतावत है। I love you, I love you. अरे भौजी तोरे गौवा में मोट मोट माल बाड़ी साच जानी भौजी। झूठा यहाँ लिया चला आया जीजा, एक तो धूपो इतना तेज लागत है। हाँ, ये सारे यही का करत है रे? अरे, त अन्हरौ त ना है, देखात ना हो का करत है। लेकिन ई दुइ दुइ ठे लइके बैठा है, त जो जहाँ जात है, सीधा जो लइके बैठा है, त आपन लइके बैठा है, तोर लइके बैठा है रे? दुइ दुइ ठे लइके बैठा है? यार, कुछ नहीं। कहा था, एक ठी हमरो व्यवस्था बनवा दे रही। त जो पहले भाग, जहाँ जात है जो, कह दे, जो तैसे बाद में मिलब हम, जो। डांटा तो सारे, हम तोर दोस्त है न रे। तै जो जहाँ जात है, बाद में मिलब, जब मिले को जो तै। अच्छा, बाद में व्यवस्था करब हम। हाँ, जो बताई तै, हाँ। अच्छा, ठीक है। एक एक के सारे अड़ंगा आ गई हैं यहाँ। का व्यवस्था करे के, दारू ले हा का? नहीं, कुछ नहीं, ऊपर जा तू सब। गाजी सारे डाल देबे, बड़की बड़की प्याज पर एक नंबर के हुए। का गोलिया बट, गए सारे तै यही का करत है रे? एक गोली आज के खेते में डाला प्याजी में। हाँ, चलो तू ऐसे ये कुल करबा, ये प्याज को, प्याजी में नावा गोलिया बा, ये कुल करा, और कुछ ना करबा सरऊ। तो का करी? तहार बाहु सरऊ, बिया एक तो केखी किया है, ओकरे बाद दू झोल लिया, कोई घेटवा मजा मारत है सरऊ। बक ना जा रहे हम आँखी से देख के आवत है, दुई मिली ले कोई घेटवा मजा मारत है। अरे ऊ दुल्हा मौसी है। हाँ, ये सारे मौसी है, का झौसी है, ऊ हम ना जानत है। बता तोर उम्र कितना होई? 30 साल। बता तोर 30 साल उम्र होई, ये 20 साल में तो सारे चल बसबे। तोर कहानी खत्म हो जाए, तोर बाऊ ते एक बियाह करे है, ओकरे बाद दू सड़ुआइन लिया, ऊपर से खूब गुपचुप गुपचुप खाने है, कहीं ने काम करके रे। का? सही बताई? बतावा। तो एक ही मौसी सारे अभी कुंवारे है, कौनो मौसी औसी नाहीं है, जान ले जब बियाह हो जाए तब मौसी होती, नहीं कि तोर मौसी कुंवारे है, कहीं लेके भाग जाए। अबे साले। सही पक्का? सही सारे लेके भाग जाए, तोर बाऊ सारे एक ठे बियाह, मतलब तोर माई छठवा बटबई के हैं, दू ठौ ले कोई फसरी फसरा लगाए हैं सारे। तो का कौन है और कना करी, तोर बियाह करी सारे, ऐसे सारे कोई मर जाबे। कक्का, तू एकदम सही कहा। हाँ, ये भी मौसी ले भाग तो बड़ी लल्लन टाप है, ये तोर मौसी जे कब बियाह बना कक्का, जोरे ना बियाह बा, उहे ना। हाँ, हाँ, उहे, उहे, उहे। चली? हाँ, जो, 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 जो। तू न चलबे? अरे हम जिन लिया बच्ची, हम जाते तनी एक जरे काम बा, और जो सारे ऐसे कह दे कि बाबू अगर हमार बियाह न करबे त हम मौसी के लेके भाग जाबे। सही कहा। हाँ, जो, जो अपने बाबू से कहे जरूरत है। हाँ, बाबू से कहा। हाँ, जो, जो, जो। अब मजा आए, चढ़ाऊ जवन दू दू सड़ुआइन लेके पचरी बजरा फाने हैं, खूब गुपचुप गुपचुप लड़ावत है ना। अब मजा आए, अब आग लगी है बेटा। घामा बहुत तेज लगत है। अरे तो कहाँ टेंशन हो गई? इतना ठंडी वाला चलते है, घाम हो और मजा ठंडी वाला है, लेकिन कड़क लागत ना। बाबू, हमार बियाहवा कब करबा तू? आ? बियाहवा तोर जल्दिए कराई बच्ची, जनते ही है, एक पंडिते के सारे के देहे त है 500 रुपया, लेकिन उ 5-6 दिन होइ गया, वहीं तक देखाबे ही नहीं करा। बाबू, एक बात कही मनबा? हाँ, बोल। डंडा मारबा ना? अरे नाही बच्ची, तैका हमार लड़का है, काहे डांटब मारब तैके? बाबू, तू डेराई था हम तोसे। अरे सारे बोलते अब का डेरात है, यहाँ कौन भूत बैताल है कि डेरात है यहाँ? बाबू, जवन तोहार सड़ुआइन मोटकी है ना, हमार मौसी। हाँ, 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 है। है ना? हाँ। बाबू, कहीं तो डटबा ना? अरे सरवा, बोलबो करबे? बाबू, बोले बा बियाहवा करवा चल। अबे साले। बाबू। कहत रहे ना जीजा, एक तो जैसे तू छिनरा, वैसे तोहार बेटवा। अब एकरे इतना शर्म, मौसी से बियाह। इतना शर्म ना एकरे लागत कि अपने मौसी से बियाह करे। अरे पगलई है का? तैके बिना बताओ, हम इतनी लड़की देखने, इतनी लड़की देखने, जब तैके सारे अगुआ आवत हैं और तुरंतै सारे भाग जात हैं। यहाँ तक कि सरवा भाई देखा, परसों बोलाए रहे जवन, उन्हन के तू सब का करो, अथुआ पकौड़ी बनाए खियाऊ, चाय बनाए खियाऊ। दूधे के। हाँ, ओकरे बाद तैके जब सारे के बोलाए, तो ओकरे बाद उन्हन ऐसन गायब होइ गए, जैसे सारे पता ही ना चला, अच्छा न होइ गए लप से। लाज शरम तो ओके हम का करी बताओ? बाबू, एक बात कहा, तू मान जाबे? का? मनबा कि मनबा? हाँ, बोल। हमार मेहरारू रहे तोहार सड़ुआइन, एक्कै घरा में रहे ना, जब मन कहे तू खा, जब मन कहे हम खा। तै सारे पगलाई गए। चल घरे चल, घरे चल, हम आवत है, चल, चल सारे। अक्कल बुद्धि ना सिखाए रहा का, अपने वाला दिमाग को दे रहे हा का? एक काम करे दीदी, अब चली हमने अपने नहीं, रुका, ई हमें लागत ना एकर बियाह न होए, सारे के ते पगलाए न जाए ऐसे। एक काम करा, तू हमके हमरे घरे पहुँचाए दे, कोनो भरोसा नहीं तो नहीं, नहीं, इ त पंडितवा के सारे के 500 रुपया देहे रहे, हम कहे कि रिश्ता तनी बढ़िया लेके आए। सोधन के मत गरियावा ना, तू अपने बेटवा के जब तोहरे बेटवा के रिश्ता मिले तबई लेके ने आई है, नहीं तो हो ना अपने बहिन में बिटिया से करवा देई है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे का जजमान, अब हमार बहिन बिटिया रह गई शादी बियाह लाए। अरे तो से एकदम अत कही है, राम राम, शिव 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 शिव। अरे पंडित जी, तू पहले बतावा, इतना दिन से तू राजू गायब रहे, 500 रुपया लेके बतावा, तू कहाँ रहे? हाँ? अरे मजा तो अब आए, लावा 5001 रुपया दा, पट से दा। कह रहे तो लड़की शादी करवा दिए ना, करवा दिए। लड़की मिली भी एक नंबर का लल्लन टाप। हाँ? देखे जान ले, जैसे चांद के अजोरिया ऐसे। हाँ? एकदम चमकत दूध का पंडित जी है? ई बात पे घरे चला, अब ये का खड़े खड़े कौन हाँ, हाँ, जजमान, पानी सानी दाना करावा, चला, चला। बड़ा भूख प्यास लगा। चला, आवा, चला। ए, तो हम चला, कुर्सी उर्सी निकाला, चला, चला, चला। हाँ, जजमान, हाँ, हाँ। ए, बूढ़ा, हे पंडित जी आइ गए, बच्ची बिना अपने रिश्ता लेके आए हैं। चला दुआरे जानो, ओकरे बाद का कही जात है, अब रिश्ता, मतलब चट मंगनी पट बियाह। हाँ, ई बात ना 5000 है। आवा, अरे, आवा, आवा पंडित जी, आवा फट से आवा, हाँ। आवा। कुर्सी, टेबलवा, टेबलवा। अच्छा, नहीं चला, क्या होत है? तू लेके आओ टेबल, टेबल लेके आओ, टेबल लेके आओ जल्दी से, तब तुरंत। टेबलवा कहाँ है? कैसे पतोहिया तू जीजा रखा दे भाई। अरे, गजब हो। पतोह आए ना, पतोह भाई ना भाई, पतोह से कहला। हाँ, बैठा, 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 बैठा। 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 हे, तई पंडित जी बिना पानी वानी लेके आओ। हाँ। हाँ, ठीक है, पानी व्यवस्था करते हैं। हाँ, हाँ, लेके आओ, लेके आओ। फट से लेके आओ। अरे, हमरो घर के पतोहियन ना बड़ी, का बताई जजमान। हाँ, पंडित जी, लिपस्टिक ना, लिपस्टिक ना रहा बच्चा, वो हमार ये चन्नर रहती लेकर, अब तो सब रेडीमेड आवत है ना। हाँ। तो ई कहा थे पंडित जी, लड़कियाँ बढ़िया बढ़िया थोड़ा हो ना? अरे, लड़की एक बात का करत है, अगर चंद्रमा लड़की के देख लेने, चंद्रमा नाराज होता, शर्माई जाए। इतनी खूबसूरत लड़की बा, सही आँखी से देखे न पइबा, तिरछा कइ देखे के पड़ी। अच्छा, काहे से कि बहुत चमकत बा, सुशील बा, सुंदर बा। चला पंडित जी। हाँ। तोहई अगर ऐसा लड़की मिल जाए, मतलब हमें मिल जाए ना, तो तोहई जान लेहा कि हम 5 ना, 10,000 रुपया देबै। अरे 10,000 तू लाइके तैयार करा, जान रिश्ता पक्का बा। चला ठीक। अरे ना तो मर जात हन जैसे, जल्दी आइबा टेबल सेबल लेके। आराम से जजमान, आराम से। हाँ पंडित जी, का होवे ना, इतना दिन बाद तू रिश्ता लेके आए है ना, तो बड़ा जैसे उतलाही धरे हो गए, तनी कम हो जाए जल्दी। का रहा था, हमें बड़ा और सब काम वाम करे के रहा, मतलब काम करे के रहा था ना। अच्छा, हाँ, का है पंडित जी ने, हमार लड़का ऐसा ही बहका बहका बात करे लगा, अपने मौसिया के ऊपर सरवा ध्यान गड़ाई लिहे है। राम, राम, राम। ऐसन हउ कि सदिये बियाहवा होए के बाद ना, लड़कवा सुधर जाए, एकदम शरीफ हो जाए, गाऊ हो जाए, पंडित हो जाए अमरीक न्याय। चला ठीक है। अच्छा एक बात पूछी पंडित जी? हाँ, पूछो जजमान। ई कहत है कि जौन लड़किया हेरे है, हाँ। ओकर माई तनी बढ़िया बढ़िया है कि? जजमान, लड़की से अच्छी रहे चाहे महतारी से का मतलब, तू चाहत है तोहरो डोरा फिट होई? हाँ, लिया। अरे ते तनी कुछ बिछावे उछावे वाला ले आवा। हाँ, रुक जा। हाँ, लेखा। ते पंडित जी, ई कहत है कि पहले पानी वानी मंगा दे, तू पी ले, ओकरे बाद आराम से खोला, सब जने बैठ जाए इकट्ठा, ओकरे बाद ठीक है। जल्दी लेके आवा सड़ुआइन। हमार मेहररुओ पता नहीं का करे लाग। टेबलवा हम ही लगाई दी तब तक ना। लगा, लगा। कुर्सी उर्सी ना। लेके आई गऊ? ले आओ, बिछाई दे। ते पनिया ओनिया जा ले आवा। लेके आवत ना, आ लेके आई। ला जीजा, पानी लेके चली आए। त खाली बटलवा ही पी है, तनी कुछ मीठा उठा ले आवा। मीठा कहाँ बा, हमें पता नहीं। अरे का बेइज्जती करवावत हो? जा जजमान, कुल मीठा मीठा हो जाए, सब कुछ जान ले, रिश्ता ना कुल मीठा मीठा हो जाए। हाँ पंडित जी, सही कहा थे यार। मीठा खाए से थोड़ी ना आदमी मीठ होत है, बातियों से मीठ हो सकत है। एक नंबर बात है। अरे तो तू गजबा ही है सड़ुआइन। अच्छा ई बताओ पंडित जी, ओकर खानदान उनदान के बारे में बताओ, मतलब जैसे लड़की का करत है, का कैसे, ओकरे बारे में बतावा। लड़की एक नंबर सिलाई, चाहे जवन सिलवावत कुल एक नंबर सीख दे। हाँ, हाँ। नाड़ा, पैजामा, धोती, ब्लाउज, अगला बगला जवन सियावे को कुल सिवावे। हाँ। और लड़की काम काज करे में एक नंबर फिरहिरी, जैसे धूरी के जेवर बर देत है, धूरी के उठाए धुरिया ऐसे रस्सी बनाए दे टक कस्सी। मतलब का कहा जाए कि उड़त रहत है, बैठे के नाम नाई लेत यार, सुहर, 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 कुल काम काज एकदम तड़ातड़। एक मिनट पंडित जी। हाँ? ऊ भट्ठा उट्ठा पर वाली त ना हो का? अरे ना, बड़े उच्च खानदान का। का उड़त रहत है? शांत रहा भाई, अरे बतिया हमार कहे के मतलब हउ काम करे में चला, अच्छा, तब बोला, ए, हाँ। एक काम कर, जो बोला लिया, जा बोला लिया, ओके, टमाटर के बोला लिया। जी, हमने का रखे हैं आप? अरे, उ सब जजमान, सर सामान हमार पोथी पत्थर, ए सड़ुआइन, शांत रहा, नहीं तो तोही से बियाह करे सोचा, मौसी तोही नाई समझता, उ तोही के ऊपर नजर गड़ा लिया। अब कैसे भाग बेटवा तू संभाल के रख। तो बस उहे समरही बिना तो पोथी पत्रा लेके आ गया है। अरे, नहाए धोए ना, तनी जजमान समझावा। ए पंडित जी, ऐसे मत बोला करा। हम नहाए धोए के बैठी, तुमके का लागत नहाए ना है? ठीक है बच्चा, क्रोधित ना हो जात, लेकिन ई सब वही लेख सोच सकत हैं, जेकर जानकारी रहे, एकर अध्ययन जे कह रहा है। हाँ, तो पंडित जी, खोला, बतावा। हम कहत रहे, ओकर जन्मतिथि लाइ देता और ओकर पत्रवा लाइ देता, तो हम मिलाए एक मिनट, हम लेके आवत हैं, हाँ, जा, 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 जजमान, जा, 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 जा। ए पंडित जी। हाँ, हाँ, बच्चा, हाँ। कहत है ना? हाँ, हाँ, बोले। हमहू बदे कोनो बढ़िया लड़का हेर लेता। ऊ का, कैसे कहना मुँह कहबा? मुँह न थूथुन और भतार चाहे मिथुन। त बच्चा ढूंढ देबे हम जवन हो कि थोड़ा सा भाई हमें अपन कार्यक्रम करे दे। थूथुन भतार चाहे मिथुन। हाँ, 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 बच्चा बस। मतलब? मतलब वो है कि कैटेगरी देख के बात किया जाता है और ऊपर नीचे सब शादी जैसे लाज शरम किया जात पंडित सामने, ऐसे ना पंडित जी बताई ना बियाह कब होई, ई सब ना किया कहा अच्छा, ठीक बाटे। तो जैसे हम तुमके सूचना देत रहे, एक आध लड़का हेर दिया हम। सूचना ठीक है बच्चा, लेकिन ऐसा ही नहीं, कुंडली मिलाया जाता, पत्रा मिलाया जाता, जन्मतिथि मिलाया जाता, तब मैच करे तब शादी बियाह होत। ऐसे ना चटमंगनी पर बियाह हो जात है। ई का होता? अपने बियाह है कि मतलब कहे लड़का हेरे ना, तू है पंडित जी से बात करत रहे। का सढ़ुआइन गजब, और त यही बैठी है, चले हरा बैठ। जा। जीजा है, जीजा मतिन बात करा करत तनी, अरे तू हाँ, आवाज सढ़ुआइन, हाँ, चला आवा। बैठा, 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 तू तनका देखत है, वो पंडित जी से बात करत है। पंडित जी ले। हाँ, ला, ला, अच्छा, अच्छा, दे, ठीक, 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 ठीक। तई पंडित जी थोड़ा सा फाट गया हो जाने। हाँ, हाँ, मिला लेते हैं। थोड़ा सा फाट है, पूरा फाट गया। शांत रहा, विघ्न मत डाला जा, शांत रहा। राहु जो है अपने कथा दिशा से भटक के जा रहा है केतु के पास, केतु और कहीं जा रहा है। एक काम करे। एक केतु तुम रोक दा। एक काम करे, पहले बच्ची बुलावा, एकरे बाद देख लिया जाए, तब आगे और हम जौन हो ई टमाटरो के बुलाए, बताई। अब तक सरवा मौसी को राहु चल के केतु के पास जाता, त राहु के रोकबो कि केतु के रोकबो? देख ले बच्चा, हमार जान लक मजाक उड़ावा जात, मेरे पोती पत्ता के मजाक उड़ावा जात। भाई हऊ, अब पंडित वाली बात उ कुल हो गए, तू सब एकदम। ई बतावा, तू अपने बेटउआ के नहीं देखा कतौ कि कहूँ लड़किए मेहरारू हेरता? अरे, उ जब नाही आवत हुए, ए पंडित जी, कैसे बंद कर दिया? तो जब बोलइबे, तब हथवा हथवा देख के बताइब का कहीं लग्न पड़ा। ये बगल आ बच्ची, ये बगल आ, हाँ, बच्ची धरा, बच्ची धरा। खड़ा हो, खड़ा हो। हाथ दे, थोड़ा हाथ दिखाओ तो हमके बच्ची। अरे, हाथ ना मिलाओ, खाओ। बियाह करे के ना करे के बा? बियाह करे। हाथ दे। बाप, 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 क्या अति उत्तम विचार मिलत, क्या एकदम रास्ता साफ ही साफ, चटर चट एकदम है। अब जन्म तिथि मिलाई ली, बस पट से हम बताई दी, चट मंगनी पट बियाह। हाँ, 5000 एक रख दी है। अरे पंडित जी, का बात करते, तुरंत ही मिला। बाबू मौसी से बियाह है। आहा, उमापंथी शंकर प्यारे भक्तों, तुमको काज सवारे। यहाँ जो राहु केतु मिलकर के एक दूसरे से आ रहे हैं, तारामंडल बिखर गया। घोर अनर्थ, घोर अनर्थ बच्चा, घोर अनर्थ, घोर अनर्थ एकदम। का हो पंडित जी? भूल जा, एकर शादी ना हो पाए। हे पंडित जी, कुछ तो उपाय हो। ये एकर समस्या के कई समाधान बा। का? एकर बोकरिया छेड़ी से बियाह करावे के। वो काहे से करे कुंडली में मांगलिक दोष बा। हाँ? अरे बाबू देख ला, हम छेड़ी बकरी बियाह ना करब, जा ना जा। हम छोटकी बकरिया बाहर ना छेड़िया। तो रुक जा। अरे तो बच्ची सुन पहले, तोर हमेशा बिना नाई होता, मतलब कहा था पंडित जी, कहो पंडित जी। खाली एकर मांगलिक उतर जाए, फिर लड़की से बियाह हो जाए, एकदम नई कन्या कुंवारी कचा कचा आई जाए, अरे मतलब पंडित जी, साफ सुथरा सुंदर। गजब भैया, बगले मौसी इतनी बढ़िया, का कही? सरवा मौसी के पीछे ऐसन बा जजमान, अगर शादी न करइबा, हाँ। तो लड़की से अगर बियाह करे, तो लड़की तो आप पट्टस मरिए। देखे, देख, अगर तै न करबे ऐसन, तो तै मर जाबे। अब आजू से बड़ा शुभ घड़ी ना आवे, आजे बियाह करे के होई, आजे एकर मांगलिक दोष उतारे के होई, आज बहुत बढ़िया नक्षत्र चलत बा। ए सलमान जी, उठा तुरंत, अब जा, तुरंत जा, बोकरी लेके आवा। मतलब तोहार ना है, तू चौका दिन जा। अरे, तो दोनों में से एक जने चाहे, अगर लड़की से बियाह करे, पट्टस मर जाबे, पट्टस मर जाबे, बस। छेड़ियो से कहले, बाकी तो मौसी करवाऊंगा ना। तो यार, मांगलिक दोषवा उतार देबे ने, तो बहुत बढ़िया लड़की देखे बच्चा, बहुत बढ़िया, सुंदर, सुशील। बड़ा खोर साहब, एकदम पापी हो, छिनरा साहब। एको कोने लाज शरम बा कि नाई? अच्छा बाबू, यह चाहत है जवन ना बा गाँव में, वह होए अब। तो उ तू चाहत है, जन मौसी से बियाह करत है। ई तै जवन कहत है, ई सही है? हाँ? अच्छा बाबू। अगले बगले के रही हो। चुप रह, चुप रह, चुप रह। हमार विषय बाबू, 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 बात नहीं। बाबू, बाबू, समझे ना? दिमाग खराब हो जाता है। जजमान, एक ही बात बता रही, जितने देर करबा, उतने ही मांगलिक दोष बढ़त चला जाए। तू एक पकड़ के लेके चला, एकर बियाह कराओ। तू बोकरी जा लेके आओ, तू जा, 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 जा। हे, तू जा, सब जा। हाँ? करिया ही ले आई कि गोरकी के? करिया ही लेके आओ, जा, जा, तू जा। हाँ, वैसे, जैसे है ना, वैसे वो। हाँ, जा। ए, सड़ुआइन, जा। सुन पहले सारे, तोहन मन कहे तो मारी। ए पंडित जी, कुछ समझौता, यही सारे देखा, एक पहले समझावा, मौसी से बियाह करत है। अरे बाप रे बाप, लड़की सुन, बकरिए से तोर खाली बियाह ही होए, सुहाग रात ना होए। सुहाग रात तोर लड़की के साथ होए। रुक जा एक मिनट, रुक जा एक मिनट। लड़की की फोटो देख, तसल्ली हो जावे ना, तसल्ली हो जावे। अरे पंडित जी, अरे क्या, क्या हो गया? अरे घोर नर सरवा करत रही। देख कितनी बढ़िया लड़की बा, देख। देख, देख। अरे! एक फोटो और देख। अरे! हाँ, बस, बस, लार मत चुआऊ। अरे बाप रे। अरे जजमान, समारा, समारा। बस कर, हाँ, चल, शांत रहो। अब तो कई लेबे बियाह न बोकरी से। तू तो बोला मत अब। काहे? तू तो करे देत रहा, पंडित करा तो कर ले ले। लेट ना करा जजमान, तो भाई, मतलब हम ही बोला है। मतलब ना हो। पंडित जी। हाँ। जजमान, तू जाके पूरा समझता, ओथा करा, समझ। हाँ, हम व्यवस्था करते हैं, व्यवस्था करा, व्यवस्था करा। तुरंत करी, तुरंत। बैठ, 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 आराम से। पंडित जी। बकरिए के साथे तो ना सुहाग रात ना होई। तो लड़की के साथे होई। और लड़की देखे भाई ना। लड़की आज हुई बियाह वाले पंडित जी। पहिले ऐसी दोसवा खतम कइले, काहे जीरक सारे चचोरत है, काहे नोचत है, करेजवा के पीस के पी ले जाबे का? बतिया मत सुन ले। बाबू हमारे वही चक्कर में है ना। जब सारे इतने तेज बोले के रात का कनवा में बोले के बोलावत है, तेज से बोले सारे। बाबू, सुन नहीं तो, ये बात नहीं तो है, प्रेस तो है, बताइए तो, हाँ?